अरे नैहर छूटी, ससुरा छूटी, भले फोनवा। बस करा, बस करा, बस करा तनी। अरे बुढ़ऊ तू, या तू का करत है यार? अरे हम आए रहे खेत देखे और त ई दहजत है जवन, हाँ? करे इहे खात ही और एके इतना दहज ना आवत है, बताओ ये एक्कौ कियारी होए? अपने सरसोईया में हागत है या ये? यही तो सरसोईया में पेराई तो सब्जी बनाए के खावा। हे भगवान, कौनो हम सरसैया के जाए के फरा में थोड़ी न हगत है, नीचे के रहे हगई ने। और तई पहले ई बताओ रे, तई ई कुल का ढंग बनाए है, आय? रील बनावत है, रील। इसे डॉलर मिली, डॉलर। डॉलर सुने है या? डामर का करब, का इहाँ रोड हमें बनवावे थे रे? आय? डामर ना, डॉलर, पैसा, पैसा मिली। ओ हो हो, मतलब अब यह कुल रह गया है, हमार पतोह जइहें ऑर्केस्ट्रा वाली रंडन की नाई नचिहें, यह कुल रह गया है ना? बाप रे। हैं? एक बात सुन ला बुढ़ऊ हमार बात। का? ई गाना सुने है या ने? नाच जिन, एक जगह खड़ी होई बतियाओ। ई गाना सुने है या? नैहर छूटी, ससुरा छूटी, लेकिन रीलवा। अरे शांत रहो, शांत रहो, नहीं तो गाँव जवार देखे करे का हमार नकिये कटवाइबी का तै, आय? सुना, गाँव जवार में खाए के ना दे तो हम ऐसे रील बनाई, राखे को राखे, नहीं छोड़ दा। अरे राम रे, मतलब तै के वहाँ से बम्बई से पैसा भेजत ही है कुल करे बिना कि जींस पहिन ले, ओकरे बाद गंजी पहिन ले, डोल गाँव में, आय? और का है? और का ने? कायदे चल के घरे और भैंस गोरू देखा, यहाँ जौन आई हो दहजे, बतावत हूँ। बुढ़ऊ, अब यहाँ केउ देखला तोहर गटइया पकड़ के तो चाप देब यहीं। हमें रील बनावे बिना बोलियो लिया मत। करे तो धन बड़ा एकदम आतंकी होत जात है रे। आय? अच्छा ई बताओ, गाँव में कतौ घूमब हम, तू है कहीं, अरे तोहर पतोहिया का कही जात है, बड़ा रंडी बाज है, रंडी खाना खोले है, ये कुल सुनब त हम बताओ कैसे गाँव में डोलब? आय? गौवा के कहे लायक हो? आय? के कहे लायक हो बतावा? केकर बिटिया ना भागल हिन, पराई अथिन, कुल कही अथिन तब ना, और रील बनाई तब बहुत बेकार हो का? हे भगवान, तोहन के का बताई, जौन मोबाइल निकालत रहा, सारे को ऊ मिल जात ना, तो ओके हम मार जाई सारे के। बताओ, तोहन आई देखा, के हमें कुछ भी कहा, लेकिन मोबाइल के बारे में कुछ कहे मत, पहले बताए थे। तै चाहे जौन कर, लेकिन 5 मिनट हम खाली इंतजार करब तोर, ठीक है? 5 मिनट में पहुँच जाए चाहे घरे, तुरंत हम बताए देत हई। आय हाय, आज हम कितनी नीक लागत है। चलते फोटो खींच के अपने भतरा के यहाँ भेज देब, जौने उ देख के जरी जाए। मनमानी पूरा एकदम। अबे साले। दुलहिन रहै बीमार। हाँ? अरे दुलहिन रहै बीमार, निरहुआ, निरहुआ सटल रहे। अच्छा, ई पहिले बतावा, कल्हिया कहे पतोहिया चल तनी का कहि जात है, पानी तनी लिवाइ दे, त तू कहू बुढ़ऊ हमार तनका से पैर दुखत है, दिक्कत है। और आज तोहन कवन कवन रंग और कवन कवन ढंग बनाए के निकले है रे, एक मिला उहाँ जाए के नाचता और त इहाँ आए के बताओ, तोहन कौनो और काम ना रह गया है? हैं? अगर कौनो काम होत त इहाँ आए के फोटो खींचत। और ई बतावा, जब कौनो काम शुभ शुभ काम करे जात, कहाँ से ई नक्षत्र बुढ़वा आए के बीच में पड़ जात है? अरे, ई शुक्र मनावा कि इहे बुढ़वा तोहार सबके कल्याण करे हौ, और नहीं तो जवन तू सब ई खोले हौ। अरे राम रे, जैसे कि एक तू ही तो बटबई करा, हमें सबके देखे वाला और तो केहू बटबई नहीं करा। हाँ, तो पतोह हमार हौ तो देखे दुनिया आए रे, हैं? आज अब ये तो के कहा था कि दुनिया के देखवावा? तो तोहन ये हमें आज बदनाम करे निकला है ना, एक मिला वहाँ जाए के नाचा था, त यहाँ है, एकर मतलब जे तोहन नाचत होई ना, ओसी जाए के कहा, हम यहाँ कौनो नाचे कूदे ना आए रहे, पहने रहे अच्छा अच्छा कपड़ा, इतना ते आए फोटो खींचत रहे। हाँ, अब साड़ी उतार के रख दे, मतलब अब ये रह गया है कि जींस और गंजी पहन के डोला ना गाँव में, मतलब हमार नाम खराब करा और नाक कटवावा ना। अच्छा ही बतावा, जींस और टॉप में खराबी का बा? हाँ? साड़ी पहिना त आधा पेट लौकत है, आधा पीठ लौकत है। जींस टॉप पहिन लेहे है त एमे कौन खराबी बा? पूरा पैरव ढका बा। हाँ, त इहे होए कल के ना, कहिए कुल गौवा वाले करे, उ त सरवा कहो ऑर्केस्ट्रा वाली लिया हो, कुल ऐसे घूमत है। दूसर केउ भले न कहे, लेकिन तू पहले कह देवा करा। अरे, तो जवन गौवा में मिली है हमसे, तवन कहिए ना, तो हम जब ऐसे घूमत है। तोहन मोह नाई दे हन भगवान, ये इतना बड़ा एक मोह केथा बदे लेहे हैं, खाली खाए बदे के, बोले बदे के तोहरे भगवान मोह नाई दे, बोल नाई सकता। नहीं, नहीं, तो बोले नाही, ई चीजिया जिन बोला, जब उ बोले दे तो ओकर रिपीट करे कौन मतलब निकले? ओकरे अंदर में हलवा कैसे? ई नहीं तही तो कहत है ना कि जब अगर केहू बोले तो ओकर मुँह हम कैसे धरब? उ बोले के रहे तो बोले दे ना। मुँह धरे बिना नाई कहत है हम। ई ना कहत है कि तू जाए के ओकर मुँह पकड़ा। अच्छा। जब उ कहे तो ओकरे बात के जवाब तो दे सकत है। अच्छा, एक बात ई बताओ, बोवई और निरावई के ढंग हव ना, जवन दू चार कियारी हव, इहाँ तू दहा जिनावा, उहाँ एक जने वो दहा जिनावा। मतलब खाए पिए के मतलब कहाँ से आए, ई पहले बताओ। और ई बतावा, दहजत के बा? हम तो या डाढ़े के लगे खड़ी है। डाढ़ या है, बे निचवत खड़ी है, कितना सरसों, कितना गेहूं दबाई नाई, आय? तो कौन ओमे फरा बाटे? अबे तो पेड़े ही बा ना। तोहे सबसे ना तो हम उबिया गए हैं। बनावा और भेजा, भेजा, ये देखा फोटो जाता, फोटो देखा जरा। सहूर सीखला, खुद के तो सहूर बा नहीं तो दूसरे के देख के तो जरबई करबा। केथक सहूर रे? आय? फोटो खींचे के और वीडियो बनावे के। बिना सहूर के तोहे सब कल आए दे है यहाँ। जैसे कि तोहरे कन्हवा बैठ के आए रहे, तू लेके आया है। नहीं, फोर व्हीलरवा तोहर बाबू लेके आए रहे ना। हमार बाबू ना लिया रहे, तू तो केहू के बाबू है। हाँ, तो हम ही लेके गए रहे ना। बताओ तो तोहरे कमाई के रही फोर व्हीलर आया। हाँ, तो ठीक है, ये कमाई दिखावत जा, खिंचावत जा ऐसे। आई हो भैंसी के नाई सब जने होई के दे लेके आई हैं फोटो खींचे। बोलत है जैसे तू बड़ा कमाई खिया दे भैंस बोलत है यार। के खियावत रे? के खियावत रे? आई? नहीं, तू कमाई खियावत है यार। अच्छा, ऐसा जना तक तोहार बाप कोठार भेजत हन कि ले बिटिया खात रहा। बाप हमार काहे भेजे? हाय तोहरे यहाँ कुल करत धरत तोहरे यहाँ है, बनवत खियावत तोहरे सब के है तो भेजे हमार बाप हमारे काहे के? ढंग से रह रे, तब का करे यहाँ फोटो खींचत है ऐसे? नहीं बनवा करा हमरे सामने, बताई देती, तोहरे देख के तो हमारा आधा खून जर जात है। हाँ, खून जर जात है, तो का करे इतना मोटा था, हाँ? खून जरत तो ऐसे रह तू। तोहसे तो बोला ना बोला, एक बराबर बा, हमें तोहसे हाँ, तो का करे बोला था, हाँ? हम बहुत घरे चलत हई। पागल कतौ के। एकदम पूरा मनमानी होइ गए। इन्हन ते एकदम जैसे जना ते लिल्ली घोड़िया की ना एकदम दहज। कहो हे? चली गई हो तू नदी के किनारे, आराम से वहीं बैठ के हेरे हो तू। करे? अलगे होइ गयो तो एकर का मतलब हुए? सब जने मनमानी होइ जात जाबे, दुई मिला वहाँ जाए के जींस टॉप पहिन के आराम से रील बनावत हइन, और तू यहाँ आए के यहाँ एक ढील हेरत हो। हाँ, घर दुआर ना है? तो का घरों में हल्का ढीलो है या का? हाँ, बिटिया पतोह रहतिन घरे में, यहाँ तू सब तो निकल के बाहरे। अरे, एक काम धंधा कर तू, ती होत कि काम धंधा करत हूँ। सब जने निकल के कौनो रील बनावत हइन, कौनो यहाँ आए के ढील हेरत हइन। हाँ, तो है घर दुआर ना है? तो वहाँ से गरमाए के आया है, तो यहाँ का गरमात है या? हाँ? गरमात है हम? गरमात है, मतलब अच्छा बात कहे तो उन्हन के गरमात है यार। अब ढील हेरत है बाहरे, मतलब न हेरत का घर में लौके का? हे भगवान, काउ बताई तो उन्हन जय मिला है ना, तय मिला एकदम मनमानिया है। ऐसन गुस्सा लागत है, तीनों मिला के एकदम काउ कहत है ओके? बेदखल। हाँ, बेदखल, हंस जिन समझी, हंस हंस हई। नाई बोले आवत तो एकर का मतलब हो गई? हाँ, तो है सबके बताई, हेर ले जा मनमानी होई जा। ई सरवा लिलगाय कितनो बढ़िया घिरा, बाकी साथ और तोड़ देत है। बान्हा तो है, तब कैसे तोड़ देत सरवा ई? आई हो? का हो भैया? अरे, पीके दादा कहाँ हैं? का बा साहब, कोनो बात हो का? अरे, उनकर आवास वास आयल रहा, वही बात करे आयल रही। कहाँ हैं पीके दादा? घरवा हन, बाबू है। तोहरे बाबू है? हाँ। चला तनी मिलावा तो। चला, अच्छा। आवा। ऐसे चला, ऐसे। का बताई, एकदम मूड खराब कइ दे हैं सारे कुल एकदम। ए बाबू। का रे? बाबू, आवास है, आवास है, प्रधान है, प्रधान। का भैया, तू ही पीके दादा ऐसा है? बैठे तनी। हाँ, बतावा। आप ये के हो? प्रधान, प्रधान। प्रधान तो हमें चूतिया बनावत है, प्रधान के हम नाहीं चिन्हे, प्रधान के हो? हैं? सारे लखैरा अजय से लियावे लागे, अपने मेहरारू के जींस पहिनाए के घुमावत है और सारे ई लखैरन के लियाए के आवत है तई, हैं? बाबू का गुस्सा था हमसे, तोहार नाम पूछे हुआ, था समझ के प्रधान है। तोहरे नाम पीके दादा बताए न लइकवा तोहार। हाँ, तो कौने काम से तू आई है? अरे, हम सेक्रेटरी है और आ रहे तोहर आवास मिलल है, तोहरे लइकवा के, वही नाम से हमके चली तो देख ली भैया के बात। अच्छा, अच्छा, सही में? तब? अरे साहब, कौनो बात नहीं। ए, बाबू बड़ा हवाई गरा, हवाई बड़ा आई ना। हमारे नाम के करे नाम से आई है? बड़का लड़की वक्त तोहरे नाम आ रहा, हमके देखी का नाम हो, पीके दादा के देखी का हाल बड़का ती है, अब का नमवा है? नमवा का है? प्रदीप, प्रदीप, प्रदीप। उ तो मझिलका नाम हो रे। तो मझिलके नाम आई है, तोर ना आई हो लागत। चला, कौनो बात ना, आई तो केहू के नाम से है, हाँ, वही के बन जाए, कौनो दिक्कत ना हो गई। बसवा। ए, देखा, हमार बने चाहे पहले हमार। बड़ा हम आई ना, पहले हमार बने चाहे, आप कुछ ना जानी, बने तो खबर दे, बता दे। तैं बाप है कि हम है तोर बाप करे? बने तो हमार बाप का से, हमार बने चाहे पहले, हम बता दे। मतलब, ये तो मिली कि चाही कि ना चाही तोहन लोग के? चाही, नहीं, नहीं, चाहे, मतलब, ओकरे नाम से हो गए, तू ही के बन जाए ना, कौनो दिक्कत ना। ओकर नाम कटवा, हमार नाम डलवा बस, हम जान लिए। डिसीजन ले ला, देखा, ई जो सरकारी आवास हो, कोनो प्राइवेट ना है कि मतलब चाहे जी के दे दे। एक मिनट रुक जा। अच्छा, ए साहब, हाँ, एक मिनट तू बैठा रहा, हम बस बतिया 1-2 मिनट में आवत ही ना। चल, चल, 1 मिनट। ये कहा था ये? अबे साले। बाबू, का है बाबू? अरे सारे जवन बतियावे आए है, उ हमें लागत नमक हो गई। नहीं बाबू, मीठ हो। अरे सारे तो मीठ हो गए, बाद में चाट ले, पहले जवन बतिया। चाट के देखा पहले तू। ई त नमक और चीनी दूनो हो रे। तब? उ छोड़ सारे, ई कहत है अधिकारी आई हन बच्ची, एक काम कर देख, तै बड़ा है, तै के समझावत है, आवास चाहे जेकर बने, हौ त घरई में, अब बन जाए दे, उही के नाम रहे, तब ओसे का, जब हिस्सा लागे चारों जने के लागे, तो ऐसे वैसे चारों बन जाए। ऐसे ना होई। ऐसे कैसे ना होई? पहले हमार बड़ा है भाई, पहले हमार। तो सारे जब चला जाए तब कैसे कुछ ना जानी था, पहले हमार बने नहीं बने केहू बता दे। अरे सारे पहले सुन, का? आई हो गई अधिकारी, इतना दूर से आई हो जांच पड़ताल करे, अगर अब बने तो अपने जमीनिया में बने ना, तो चारों मिल, अब उ बाहर हो गई। अच्छा बतावा तू, अगर उ बनवाइल तो हम बनवाइब कहाँ? अरे सरवा गजबई बतियावता, तो तोहरा जब आए तो तहू बनवाई ले। कहाँ बनवाइब हम? उहीं बनवाई ले सटाई के। नहीं, तू बनवाई ले बाबू। जैसे हमनई के बने न रे। बने पहले हमार बने बस। मतलब तै चाहत है कि कौन बने आए? पहले हमार बस, ये जानत ही बस, कुछ जानत ही। सरवा का हम एके समझाई, अवसवा बने तो जब अपना ही बने ना। कैसन आवाज आए लो का? हाँ, पतोहिया तै आई गई है ना। हाँ। ई कहा थे सेक्रेटरी एक आई है ना। हाँ, हाँ, हाँ। तो आवास आई हो, प्रदीपवा के नाम आई हो। अब पहले हमार बात सुन। आवास आलो तो सबसे बड़ी हम आई। पहले हमार बने के चाहिए। पहले हमार। खाई, पहले बताए थे। यही है बात। पहले हमार बाबू। अरे, वही के नाम बन जाए दे आवासवा ना। पहले हमार। कहा थी, देखा, सबसे पहले हम बड़ी है, तो हमार पहले बने के चाहिए। चुप रहा। सबसे पहले हिस्सा चाहिए। हाँ? पहले हमारा हिस्सा लगे के चाहिए, पहले बताए। ए बाबू। ई बतावा, हाँ? कैसन आवास वास वाली बात होता? ए पतोहिया, ई कहा थे, तीनों चारों मिला है। अरे, प्रदीपवा के नाम आवास आई है, हमने नाम आई नहीं किया। वो हमरे नाम से आवास आई गवा? तोरे नाम पे ना आई, प्रदीपवा के नाम तोर। एक मिनट, एक मिनट, यहाँ रहा, अबहीं तोर राज खुला। करे त देवरे के राखे है का? हाँ, हो सकत बा। कैसन कहिए कि हमार आवास आई के? जैसे कि जो धरा होता कि कैसे कहीं प्रदीपवा? जैसे कि उनकर हमार का बाटा बाटा बा का? लेकिन चल ठीक हो, कौनो बात ना हो, हम चारों मिले के मत, एक मिनट। पहले हमार बात सुन ला। इन्हन के समझाई देत है, सेक्रेटरी आई है, झमेला यही कई लेबा, तब वहाँ चला जाइए, तो कौ जने के ना मिले, समझी? हम ही बतावत है, उही के नाम बन जाए दे, ठीक है गए, आवास बन जाए। तोन्हन तो झगड़ा जिन करा, कहत है ने, बने तो उही के नाम बने ने, तोन्हन झगड़ा झूठा ही करे है। कैसे उनकरे नामे बने? काहे ना सुनो, पहले बड़ी है तो पहले हमार नहीं हिस्सा होला। एकर मतलब तू बड़ी हो तो तोहरे नामे पहले बन जाए। देखा, ज्यादा बोलू उलू मत, पहले बुढ़ऊ का दी, पहले हमरे हिस्सा लगी, नहीं तो पूरा घर में आग लगाए के मर जाबे। पहले बताई। ऐसा करी जी, हे महारानी, डाउन हवा नीचे। ए, ई बतावा, सेक्रेटरी हैं कहाँ? हाँ? कहाँ हैं सेक्रेटरी? वो बैठा है नो। बहन बतावत है, ई कहत है, तू गुस्सा जिन, तोहरा नमो बनवा जब ना, वो कहाँ चली जा तोहरिया रे? गए बतियावे, सेक्रेटरी, हाँ? सेक्रेटरी बतियावे गए। किसे बतियावे? तो हमहू जात है। ए सेक्रेटरी साहब, हाँ, बोला। हमरे नामे आवास बने चाहे, हम पहले बताई देती तुमके। प्रदीप बाबू, तुम ही हो का? सेक्रेटरी साहब, देखा, पहले हमार बने के चाहिए। हम सुबेरे से कुछ खाए पिए ना, ये दतुगन देखा भाई, करे जात है, हम तो पहले तोरे लगे दौड़ के आए, पहले हमार बने के चाहिए। साहब नमस्ते, हाथ जोड़ कहा भाई, हमार नाम बने के चाहिए। हे भगवान। अरे नाहीं साहब, पहले हमार बने के चाहिए। साहब। तोहर बने के चाहिए, खड़ी हो पहले। तोहर बने के चाहे, इनकर बने के चाहे, साहब जैसे कहा के मतलब हो गई। अब इन्हन के उहई समझावा, चाहे जौने लड़कवा के बने तो बने तो एक ही घर में ने। अरे भैया सुना, पी के कैसे एक ही घरे में बने? वो बना लेही तो अपने रहे लगी तो हमें सबके रहे देही का? पहले हमरे नामे बने के चाहे, हम बताई देत हई। उही में रहे ना। पहले कहा थी बुढ़ऊ, पहले हमार बने के चाहिए। ए, तू ज्यादा बोला मत। कैसे पहले तोहार बने, पहले हमार बने? माई बन जालू। पहले हम आइले। पहले हमार बने, तोहार ना बने, तोहार कैसे बन जाए? पहले हम दतुनिया डाल के पलट देबे, ज्यादा बोला। ले, तू हो तो अपने में डाल के पलटा। इन्हें शांत कराओ भाई, शांत कराओ। तोहार परिवार अपने बुढ़ऊ, बुढ़ऊ, तू बोला ना, पहले बड़की के बने, तब छोटकी के बने। बड़की के कैसे बन जाए? बड़ी हो जाए, मतलब तोहार पहले बने। अबे सबकर कैंसिल कर दो। अरे नहीं साहब, ऐसा जिन करा, जवन आई हो के बन जाए। करे तो हम पगला इतना है का एकदम, आए? बता। पागल हम नहीं, पागल तू है, तू। और कपारे पे चढ़ा के नचावा, और नचावा। नचावा तो हम तो नाचत हूँ। तोहरे मन बढ़ाई। और तू नाई पहिरे हो, तू तो लागत है सलवार सूट पहिर के घूमत हो ना। हाँ, तोसे बढ़िया हो। हाँ, ये तो करे में तू सब मन बढ़ा बढ़ा तू है। पहले बड़ी है, हमार हिस्सा लगे के चाहिए। हाँ, तोहार हिस्सा लगे के चाहे ना। अगर जान ले बुढ़ऊ, अगर इनकर हिस्सा पहले लग गा ना, तो तोहर खाना पानी कुछ छोड़ दे। छोटकी, ज्यादा बोल मत। देखा बड़का, तू हूँ जिन ज्यादा बोला, जानू कि नहीं? ए यार, शांत रहो, शांत रहो, शांत रहो। हमार बने बस। तू एक बार इन लोग को शांत करा, तोहार परिवार है, तोहार पतोह है, लइका है, ए साहब, अच्छा तू ही बतावा केकर बने, तू ही बतावा। देखा, आयल हो सिर्फ एक जनी के नाम पे। हाँ। अब एक जनी के नाम पर एक जनी बनी ने। बुढ़ऊ, तू पहले हमारे एक बात सुना, इधर आवा। हे सेक्रेटरी साहब, हे सेक्रेटरी साहब, कहा थे ना, जौन उनकरे नामे अवसवा आइब ना, हमरे नामे करवाई देता ना। हमार बात सुन ला। हाँ। छोटकी देखा जींस पैंट पहनल, उ हव आवारा, तोहार सेवा सत्कार करी ना। और हम देखा कितनो नहीं, हमार गाँव देखा कितना नाम हो, तोहार सेवा हमई करब बुढ़ऊ, एक लोटा पानी, बुढ़ाई जाबा, खटिया पे मरत रहबा, हमई तोहे पानी देब। एक बात जान ले, जितना हम तोहार सेवा करब बुढ़ऊ, उतना उ ना। हाँ, ठीक है पतोहिया, ई कहा थे ना कि अबहीं बन जाए दे, उही के जब नाम आई हो, वहाँ अगर ज्यादा हमने झगड़ा करब तो बुढ़ऊ, बुढ़ऊ, हमार बात सुना पहले, तू हमार, तू बात समझत है ना बुढ़ऊ? हाँ, हाँ, चल, चल, अच्छा बात करत है, आवा। तोहरे नाम, ई कहत है साहब, ना, ई बड़कई के नाम से शुरू करा ना, बन जाए का दिक्कत, मतलब, यही के नाम से बन कोनो आपत्ति ना हो ना? हाँ? कोनो आपत्ति ना तो है ना? आपत्ति। कैसन बड़का के नाम से शुरू करा, कैसन उनकरे नाम से शुरू करा? आई जाओ। ए छोटको, ज्यादा मत बोला। पियाई दू घोटी घोर के, पियाई दू बुढ़वा के। का पिया दे? देखा बुढ़ऊ कितना बोलत है, कहे हम तो है। ई कुछ नहीं करी। अबे से देख ला, अबे से देख ला, अबे से देख ला। कोनो पियावे के रही, उ जवन कहत है। पियावे के रही, तबे पी के आए हम आपका थे ना। हे भगवान, देखा, इन्हन ना। तबे कहत रे बुढ़ऊ, तू देख ला, देख ला। राम भाई, एकदम कान फाड़ देते तो हम लोग। अरे का करी साहब? हाँ। का भाई यार? अब नून नेबुआ लेके चाटा, का करबे? नून नेबुआ लेके चाटी? हाँ, और का करबे? देखा, हमने के ना बने अब। कैसे बने? वहाँ गाइड घोटी पिया दे घर के। अब का करबे? आवा, एक मिनट, आवा, आवा। अब प्रधानन के भाई, अब सेक्रेटरी खियाई पियाई दे, अब हमरे इतना ना बन पाई। तू बड़ा रहा ना घरे में। अरे कैसे रहे बड़ा रे, कैसे गजब भाई, ये बड़ा मझिला है ना, दूसरा नंबर है, सोचे के चाहे ना। कब्बे से लड़ाई ले, तो हमारी से पूछे गलत कह दे, हमारे लिए बताए थे। हमें कतौ अंतर लिया के जाए चाहत रहा। हमें का करे? रहा अपन जैसे मन करे वैसे रहा, हमसे कौनो मतलब ना है बकी। सेक्रेटरी का? लेकिन एक ही बात बतावा। का? उ सभी कोने में का करे गए और यहाँ हमने बैठ के बकवास करती है। काम घूस दे भाई क्या है? ए साहब ना, थोड़ा सा कुछ एहर ओहर कई के हमरे यही पतोहिया के दे देता जा ना। हाँ, यही के नाम दे देता तो कुछ पैसा ले ले है, एक आध लाख रुपया वही में से काट लिया जा ना। साहब नमस्ते। सुनत है, हम ना सुनत है। ले। हम ना कुछ चाहे, वही अखे तोहार पतोह बा का? ए, देख। पर आई के आई है? ए, हमने का अब लागत ना बन पाए, कुछ हमार छोड़ा, तू तो बेटवा है ना, तू तो तोहार बाप तेरी है ना। जात की, एकदम परेशान हो गई पी के। अब देखा भैया, दोनों जन बतावत है, ये तोहन लोग जितना झगड़ा कच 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 देखत देखत एकदम उबिया गए। रियल बताई, आज के बाद सबकर केहू का आवास ना बने, एकदम रद्द। एक नंबर का, हाथ मिलाओ, ई बात का, हाँ, सही हो गया, हम लोग मन हो गया। हाँ, सही बात है। तोहन के ना, जवानी हाथ उठावा तू ना, तो एको दिन हथवा तोड़ दे तोहार। तोड़बा तो तोहरा हथवा तोड़ के तो देख ला बुढ़ऊ, तबे हम कभी तोरे पे हाथ उठाए? हम भले देखा जींस पैंट पहिनी ला, घूम जे बुढ़ऊ पटाए बा, कैसे ओकरा ऊपर हाथ उठाए? देखा, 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 कैसे हाँ, हमने कौन दिक्कत बा? ई बतावा। करे, तई सारे हमार लड़का होई, तई ऐसे बोलत है रे, हैं? हाँ, एक नंबर का, एक नंबर का। हम ए पतोहिया, तई गोजी हमार लेके आओ, गोजी लेके आओ, हाँ, लेके आओ, लेके आओ गोजी तो। आवा, आवा, तोहरी हरामी का आँख मारे। आवत जा तू सब। तबे कहिला बुढ़ऊ, देखला, हम तहर लायक पतोह हई कि ना हई? एक काम कर जानी, एक जवन अलगे है ओकरे नाम बनवा देत है, एक तोहरे नाम जानी। और का कही जात है, ओसे जाए के हम बात करत हई ना। सुन ला बुढ़ऊ, आप ना बोला। आवास ले देब और ना लेब। ना लेब। जब तक हमें सबके ना मिले, और तब तक तोहे सबके अगर छोटकी होए, बड़की हो, केहू होए, लाइके दिखावे तब हम जानब। छोड़ रे, छोड़, छोड़, अरे, अब मुँह में डालब ना, गजिया समझ में आ जाए, तोहरे जितना बोला तू। शांत हो जा, हम बतावत हई तोहे। का उते बताइबे रे? आवासवा बने, बाकी जमीन रजिस्टर करवा दे हमने। गरीबा के सुना मत, देख रहा तू। आवा थरहू, आवा, आवा, तोहार हम गोड़वाई तोड़ी नाहीं। हे पतोहिया, एक काम कर। तुम्हें पानी नहीं दे, पहले तू नहीं, नहीं, नहीं। तै एक काम कर, तै जो, हम जात हई प्रधान किहाँ तनी ने, तै जो घरे, हम जात हई वहाँ ने। एक काम कर, अगर 10-20 हजार रुपया रखे होई ने, तो दे दी, हम 10-20 मिलाए के, हाँ, दे देबै, ठीक है? हाँ, तै जो, और उन्हन के बताई जिन, हम जात हई प्रधान किहाँ डायरेक्ट है।